तोहका, हट जा, हट जा, बोलू जिन। अरे माई, बचाओ। छोड़ा जिन। ए माई, बचाओ। बोलू जिन। हट जा यहाँ से, ना तोहन का हम जमाई देब भाई। माई, बचाओ। कहे? हाँ। मनोजवा अबे आए नाहीं? नाही, अबे त ना आएन। अरे, उ काल संझा के गया, हमार जिउ नाय लागत बा। कहि देतू, ओकर खबर लेतेन। चला, दुअरवा बाटेन वही, एक हम काट ली तो आवत ही। अच्छा, तनी पठाई द्या हाली। हाँ, ठीक है, चला। ये धई दी चार ठी बा, काट के जल्दी बस। जाई, एका बाद में काटब, पहले जाई देखी तो। भैया। हाँ माई। सोवत है? अरे, वैसे आँख लाग गए, बैठे रहे। हाँ। का रही? हाँ। माई पूछत रही, मनोजवा ना का? जाते देखते तब। का जाई देखे? काल संझक गा हन, हुआँ रहा ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा, उहे सब देखत होइहैं और सोवत होइहैं। अरे जा पता तो कइ लिया, काल गा है तब। अरे अबहीं संझवा तक अइहैं। अरे तू सभे यस लहसावत है, दुख है, बीमार है, कतहूँ झगड़ा लड़ाई या, हमार जीव नाही लागत है। नाही लागत है, जब उनका रोकब जौने चीज के तो मनतेन काहे बरी नाय? अरे सब लड़िका नंगई करत ही, जात ही, आवत ही, तो का करे, उनका छोड़ दे। जा, जा। चला जा, देख लिया। जा बेटवा, देख। कहा यहाँ तो। ले जात ही, तोहार सबे तो, हम तोसे सबे तो और जोन। तोका दिए पौड़वा गोटा सारा दिन। फालतू जिन बोला केहू। कतो जाए आवे कहत हो। साइकिल हेराइ है, कौन मुँह लगाए के हम घरे जाई? कस हो साइकिलिया? हाँ? चल घरे। चल। बैठ। का रे, साइकिल का होइ गे? का पूछत ही? बोली ना निकरती है अब। का बाबू, का? साइकिल का होइ गे? साइकिल? साइकिल लइके गए रहे ना काल संझा कहीं? साइकिल? साइकिल हेरा गई। हैं? साइकिल हेरा गई। हेरा गई? हाँ। कैसे हेरान रे? खाना पीना खाए जो ना, वही जानवर सब ला खड़ी कइ दे रहे। हाँ। अब चार पांच साइकिल रही है, पता नहीं कि उठा ले गए। तोहका, हट जा, हट जा, बोलू जिन। अरे माई, बचाओ। छोड़ा जिन। ए माई, बचाओ। बोलू जिन। हट जा यहाँ से, ना तोहन का हम जमाई देब भाई। माई, बचा दे। सतिया लड़के हमार जब देखा तब पीटत रहत ही, जब देखा तब पीटत रहत ही। लाई के साइकिल गंवाए के आए बा। एक ही बा। अब तो दू ठी और यहाँ। लइ जाए, सब लइ जाए, गंवाए आवे। हाँ, जान के नाहीं गंवाए। तोहार हाथ बहुत गिरत है। जब देखा तब मारत रहत ही। अब नहीं तो उधर कतो न जाबे हम। अब तू पठाया। तू अब छोड़ दियो। आज एक हम तोड़ डाउ एकदम। अरे लाग जाए, लाग जाए हाथ में। कहा नहीं, छोड़ दे अब, ना हम तुहिन के मारब। छोड़ दे। ये अब नहीं तो चला जा, अभी मार खाए बिना हमको भेजे तू। नेवता तोका के कही जाए, ऑर्केस्ट्रा होत रहा ना, ऑर्केस्ट्रा बरे तय गई। अब माई होत रहा, तनी देखी लेत, का दिक्कत के भाई? हम कहे रहे, हम जा सवेरे दहिजा दे चलाओ, लेकिन ना मानिस, आपन जिद किहिस। जा दे। अब जी बोल। मार मार के देख दिया, मार मार। कहा तू जहाँ देखा तहाँ लागत है। ताला ना मार ले का साइकिल में? सब मारे रे, चाबी हमरे लगे तो आए। इनका ध्यान का तो रहा था, ये तो ऑर्केस्ट्रा में देखत रहा, ये नचनिया नाचती रही। माई देख, हमका फालतू आरोप लगावत है, हम अमुन झांके तक के ना गए। नहीं, तू हमका जिन बताए, का जान ले। तो शांति रह। शांति रह, हम जात हैं। जा। जब देखा तब मारत रहिहैं, अपनी बरोबर लड़का। माई हो। भैया। हमें घर दुआरे ना रहा, तोको बताई हम। हम अब चला जाब घर दुआर छोड़ के, बस तोको बता तो जाके ना तू आराम करा खटिया पर। हम ना बैठ जा, बैठ जा। तोको हम बताते हैं। रहा, तू आराम कर, हम तोका पानी वानी ले आवत ही। हम जाते ही घरे। शांति। तू सब जा पानी लावे ना, जा लावे। बहुत मार खाए ही अब, लेकिन मार न खाब। मौली निकल ही बीच पता में। ओए, कहाँ चला गा पानी लइके आए? का होइ गया? का रे? हाँ? कहाँ गा मनोज? पानी लइके गए, ओकर पता ही ना आए ना। दुअरवा त कहे भैया पहुड़ा। हमहू त कहे बेटवा पहुड़ा पनिया लेत आई, हइये नानी कुल देखत आई, कतौ ना देखत। मारे ओरे रहन काई न कतौ रिसिया के भाग केतना आ गए, चला का बताई। हाँ, इनका रोकी था कि मारा आवा। ये हम कहे भैया पहुड़ा। का जानी कहाँ चला गा, हम पनिया के नहकऊ गए, ना ती बैठी रही तो करे लगा। बड़ा जीव रोग में कई देत हन, मारन पीटन। मारन पीटन, का जानी कहाँ चला गा। का कही, रोकी थे ना मनतन तो का करी। इनका मारे के ना चाहिए, अपनी बराबर होई के बा, आई गए या। का बा पंचायत होती है? का जानी कहाँ मनोजवा चला गा, पानी कहे लेत आई, हेरत ही कतौ नाहीं पावत ही। तो परेशान जिन हुआ, गा होए कतौ आए उ। काहे का ना परेशान होई, पाले पलोरे तू मारत है। तू चुप ही रहा, बिना मतलब का परेशान जिन हुआ, समझ गया कि नहीं? हाँ, जिन परेशान हुआ, का जानी कहाँ चला गा। चुप रह रोवा जिन, चाहे जो का करी रे, इतना बड़ा नात कैसे हम? अरे, उ कतौ कहो, तू दुइ जनी जौन उनका खोपड़ी पे चढ़ाए बाटू, समझ गया कि ना? इहे दुलरवा या उनका उ करवावत है सब। तो का करी, यहाँ तो वो करी के दुलार? का तू बिना दुलारन के भया है? कही था भैया, गुस्सा थोड़ा संभार के, अब जुग जमाना दूसर बा, अपनी बराबर भा हमारे के ना चाही। जाने हमरे दू चार ठिया है तो एक ही। ते एक ही बात का करे, खोपड़ी पे चढ़ के मूते? खोपड़ी पे चढ़ के मूते। अब चलत गजी तो लाग है काल से उनके ऊपर। चला तो गवा, अब का करी? अरे, उ कतो न जाए, उ फिर आए संझवा तक। अरे, सारा दिन का जानी खाए रहा कि ना खाए रहा, फिर यहीं आए, फिर भाग गा। हम कहत ही अरे, हमार मनोजवा भूखान। चुप रहा, भूखान होए, उ खाए के आए होए, समझ गया कि ना? पैसा कौड़ी ले रहतन, सब खाए पी लेंगे, बोला जिन। जब ओकर लियाए के आए, घर में जाए तो खाए तो ले, तब है मारते हैं। पहले पूछे साइकिल तो कुछ बोलते नहीं ना, तो गुस्सा न लागे हमरे? गुस्सा न लागे साइकिल तो का? 4-4, 5-5 हजार का खरीद खरीद लाई है, कह दिया बे धरे यहाँ तनिक टेढ़ हो जाए, तनिक कुछ हो जाए, कहीं हम एका न लेब, नहीं लेबे। तो का करे, लाई गए तो लाई गए साइकिल निया। ये मनई के सोना चानी हेरा जात है, संतोष कराता तो बेटवा कहाँ संतोष के साइकिल पीने जुक हो जात। उनका कुछ हो जात तो का करते? अब भाई वो नहीं कुछ हो जात तो का करी? अच्छा चुप रहा, अब यहीं है संझा तक। जा अपन काम करे, हियाँ पंचायत जिन करा। काम तो करबे करब, लेकिन अब जीव लागत काम करे में। जा। तू तो हाउ के ले है, तोहका कमन? नाही, हमका तो कुछ हइये नाही ना, हमका नाही लागी है। भैया। बैठा। 1 घंटा तो होइ गया, जा देखा कतहूँ होए है लियावा। माई परेशान जिन हुआ, उ संझवा तक अपने आई। न आए तो कैसे हमार रात बीते? ओ कतो ये सुख पइहैं ना, तू अबे एह चक्कर में जिन रहा, जब भूख लागे ना, तो घरे दिखाए उनका, तो का जान लिही। अब ना बोलब कुछ, लेकिन ना आए तो फिर तू जाने रहे। हाँ, जिन जा, बैठा रहा। जाने रहे, जे जौन से आवे, हमहिन क हूले। चला तू यार, काहे इतना घबरात है यार, हम ही। नाही मामा, जौन अटे रोज रोज मरते रहत हन, जानता है। तू टेंशन न ले ना, काहे परेशान है? हम तो भाई, हम है ना, हम चलते बताए कैसे, कहाँ के नवाब वहीं मार दे, कहाँ के नवाब वहीं तोका मार दे यार। हमार इकलौता भांजा तोका बबुए मारेन तोरे ना, कि दूसर के मारी दे? सही से बता दे हमका। बबुए मारेन है। हाँ, तो काहे टेंशन लेता? मामा, हमका जिन लिया चला घरे। उनका डेराई तोड़ी को, इकलौता भांजा, चलत बस आई उनके हम। काहे डेरात है यार तू मेरे? हमका जिन लिया चला। भाई? का भाई? कहाँ गए गुंडा? नवाब साहब। कहाँ रहा भैया? तोहका हम हेरत रहे हैं। अरे माई, बाबू मार दे, हम घरे दुआर छोड़ के जात रहे। तू कहा जा पनिया ले आओ, हम पनिया के गए, तू भाग गया बेटवा। का करी माई? पहले ये बताओ, गएन कहाँ गुंडा साहब? अरे वही, वही कहता हुआ। इकलौता भांजा, हमरे भांजे काहे मारे थे, के हो मारे वाला? अरे बाप हन मार। बाप हन जितना मार देइहैं, उनका इतना होश हवास नहीं है। ये तो सुखे मनवा नारे में बैठा रहे, माँ से जहाँ महफिल लागत है, ये पुले पे जाके नदी झांकत रहेने। हमार दोस्त गवा कहेन बा देखा कहानी के लड़के कूदे वाला है, पकड़ के ले आने, नहीं तो देखते हैं माँ बहने। चला बढ़िया के है, लाइटवाई दे है। कहाँ गए ना गुंडा साहब? आवत होइहैं, कतौ होइहैं। आओ जीजा। का? काहे मारे? मारे ना मारी है। मारे है त का गलती करिहे, साइकिल हेरवा देहेन तबे मारे है, कौनो गुनाह के है का? आज के बाद उनका हम लिया जाती हम अपने घरे, हम अपन हिस्सा उनका देबै, ठीक है? अच्छा। हाँ। तोहरो बेच खा लेइहैं, तोहरो सब हेरवा देइहैं, जैसे हियाँ हेरवावत हाँ। समझा? तू इनका पूरा कइ पउब्या, हम ना कइ पावत ही तो। तीन चार ठी साइकिल, एक साइकिल हेरवाए रहत हन, तनिक पंचर होइ जाए, पुरान होइ जाए, कहीं का हम ना चलाओ। हाँ? कहो मनोज, ई हाल है तो है? नहीं मामा, नहीं। तो बतावा सामने, ये मतलब ये झूठ बोलो था आप? हैं? पुले पर से कूदे जाता है, इनका पकड़ के ले आए। तू घबरा जी ना, क्यों मारे अब? शांति। देखा, ये बताइए जी, भाई गलती करे, अब अकेले हैं, भाई ने हम भाई बहुत मयाई दिन का। अरे तू मयात है यार, हमहू मयाई, हमारे लड़कियां हैं, हम न मयाबे। हाँ, लेकिन मारा ना करा। चल इनका कहीं समझा दे वगैरह, लेकिन ना गुस्सा चढ़ी रही अपन। का करी आखिर हम तो। अब इनका समझावा, कुछ कहानी खाए आ कि नहीं खाए आ, अबे हम दो जने के छोड़ के आए। अब आई से लाइक सवेरे भर हम फिर आओ। रुकबे ना वहीं? ना, बिल्कुल ना, दो जने के वहाँ बैठा है, जहाँ मिले नहीं। जय राम। जय राम, चल दई। ज्यादा मामा? ज्यादा ही गलती ना करा करा। नहीं तोका मामा। पैसा जितना जरूरत हो मांग लेवा करा, हमसे बतावा करा। ठीक है? इनसे जोड़ दे, हमसे बतावा करा पैसा, लेकिन गलती ना करा करा। माई हमारे रहो, हैं? हाँ, हाँ। जा जाइए। हाँ, फोन कर देंगे, पैसा की जरूरत पड़े, जाना। हाँ। ठीक है, जय राम। जय राम। करे? माई। ना मारी है, जय राम जी। हियाँ बैठ पहले। बैठ जा। हियाँ बैठ पहले, कहा तो है। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, मारे ना पाइए हमारे। एक चीज हमका ई बताओ, तै सुधरबे कि नाय? हाँ? का कहत है? हम का करते हैं जौन साइकिल हेरवाए देत है, कुल कुछू कई देत है, हाँ? हम कहत ही बाबू, दूसर दूसर के चुरा लेता है, खड़ी करता ही, अब दूसर रास्ता चलता है कि मारिन देता है, का तमाचा, का कह सकत हूँ मैं? हम जब तोहका कह दे कि हुआँ जिन जा, हम जाब, त तू कुल तक तकान रहते, आपन जिद करब छोड़ द्या, हम इहे कहत है। अब का करी बाबू, हमहू आई जाए, तई नात मात में हमरो पहचाने कि उनके लड़किया ही, हमहू समाज पहचाने। समाज सब पहचाने, लेकिन ढेर ज्यादा अत्ती जिन करा, हम बताए देते हैं, का जान लिहा, ना हम सब बंद कर देब तोहार खर्चा पानी। देख ले माई। यार, घबरा जिन। हम का समझा, करते हैं जौन कहा था, तौन कजा बेटवा, आराम से रहा, सुतारे रहा, अपन चीज बरन देखे रहा करा। हाँ, तो काहे के बिगड़ी है? अच्छा, ठीक है माई, तू जौन कहत की हम करब। हाँ, उहे कर। ठीक है। आ तुहूँ ज्यादा खोपड़ी जिन चढ़ावा, तुहूँ समझावा करा, समझ गयो कि ना? अरे समझाइत ना, का हमको बताई कि गलत रास्ता चला तू। हाँ, तो बस, ठीक है। अब आज के बाद हमका कौनो शिकायत ना होवे के चाहिए। देख भैया, खाए हैं कि ना? ले, भूख जा, लागी है। जा, जा, खा ले। तू अब समझ जा, अपनी बरोबर भा हैं, मारा पीटा जिन, प्यार से समझाए देवा करा। लड़किया अहन। हमार दुश्मन न अहन माई, इनके अच्छन के बरे हम जौन करत ही, करत ही। जानत ही का दुश्मन अहन, तोहरो माया है बेटवा, लेकिन अब डर लागत है, कतौ देश परदेश भाग जाए, कतौ और कतौ चला जाए। अब इतना बड़ा लड़का कैसे संतोष होइहैं? या ये तो बात सारी रात सारा दिन कलह। तो का करी? वह हाल यह है, इनका सब एक जब समझाओ तो समझिए ना। औलाद के बड़ी माया होत है बेटा। अरे हमहू जानत ही माई, का चला गए रहन त अब हम तो इतना ना छटपटात रहे, लेकिन अंदरवा से तो हमहू तकलीफ रही। हाँ, तकलीफ तो रहबे के। चलो ठीक है, हमहू जात ही।